ए मोटकी, अरे इतना दिन चढ़ी आए, का करत है? का बताई, एक ही जौन नालायक लड़का पैदा भवा बा ना, कि न तो मोटकी के संभाल पावत है, न तो कुछ कइ पावत है। देखत है घरे के आगे कुल पन्नी लटकाए बा, अच्छा लागत है को? ई नाहीं कहत है कि पैसा कमाए धमाए के आगे टीना बरामदा बनवाए ले, बढ़िया लगे। पता नाहीं कहिया हमार किस्मत खुले, कुछ समझ में नाहीं आवत है। चले दे, देखी कई दिन ऐसे चलत है। अरे बूढ़ा, अरे, अरे ललका तू आयो, और का हाल चाल बा? अरे हाल चाल हमार मत पूछे, हमार हाल चाल ठीक बा। अरे जौन कह रहे 200 रुपया ले गए रहू, देबू? अच्छा ललका, तू सही से बताओ, हमें पैसा दे रहू? तोहे ना दे रहे, तोहरे पतोहिया के दे रहे ना, तो तोहर पतोहिया लिहिस यानी तू ही लियो, तू ही तो मलकिन हो। अरे यहाँ सब ई सब ना चलत, जेके जे पैसा दे, उससे पैसा मांगत है। अरे ऐसन मत कर, आला बाला मत बतिया, पैसा दे हम जाई, हमें ढेर के यहाँ कबाहत नहीं करे हुआ है। कबाहत वाली बात नहीं, सही कहत है, जेके पैसा दे उससे पैसा मांगा, का हमें देगा? हमहू तो दुअरवा गए रहे, पैसा हमरे हाथ में काहे नहीं थमाओ? अरे रहू तो तोह समनवा तोहरे हाथवा में का थमाई? जे आवे पहले ओके दे, तोहे दे। हाँ तो जे पहले के वाला हो, उसे ओके दे हुआ, तो ओहे के बुला के पहले उसे मांग ले। तो बुलाओ अपने पतोहिया के, मोटकी के, कहाँ बा है? हमें देरी होता है। अब पता नहीं कहाँ बा, बुला ले, देखे कहाँ बा है। अरे तू जानत हो, तू बोलो तू। अरे हे मोटकी हे, यहाँ आओ रे। अरे देख ललकी आई बा है। अरे बाप रे, लगत पैसा मांगे आई बा का। अरे का भा मोटकी जिज्जी, काहे बड़ा शौक में हो? अरे कुछ नहीं, बस देखा तो है, हमका पता नहीं ललकी कौन काम आई बा है, हमें तो बड़ा खुशी है, बड़ा ललकी हमरे दुआरे आई गई। अरे तो काहे मोटकी जिज्जी, तोहरे दुआरे हम नहीं आई सकीत? नाही तो ललकी, ऐसन कोनो बात नहीं, हम तो बड़ी खुशी है, भला हमरे दुआरे पे दरवाजे आए तो गए। अरे मोटकी, एमा कौन खुशी की बात बा है? वो अपन पैसा मांगे आए बा है, ओका पैसा दे जाए। का? पैसा मांगे आई? अरे बाप रे को, अब पैसा से ले आवा, तब से पहुँच गयो समझा के। ले, बतावा ले। तो एमा कौन बात बा जिज्जी, तू ही कह रहे मैं संझा ल पैसा दे देबे। तो हम मारा हम चली आवा, हम कहा चली पैसा ले ही आई, ऐसे रस्तवा के जात रहे थे। अरे तो ललकी रस्तवा के जात रहे, तो रस्तवा तो पूरे घर में जाते, तो हेरिया काहे घूमी आए? बारे बूढ़ा अम्मा, अब यही रास्ते जाते तो हम पैसा लेते चले, तो एमा कौन बुराई किया हम? चल अच्छा ठीक बा, तो पैसा आवा हम संझा ला पहुँचवा देबे। अब भाई असमें पैसा तो बा नहीं, रुक जाओ, फोन लगा देखी पैसा बा है। हेलो, का हो? कहाँ है? अरे हाँ, ललका आए हैं, इनका पैसा 200 रुपया ले रहे, दे देते तो ठीक रहा। तू कहाँ है पहले ये बतावा। का ये मोटकी जिज्जी, 200 रुपया का पैसा लगावत हो, घर इतना बढ़िया बनवाए हो, 200 रुपया ना रखे हो? ए ललकी, कौन घर नगद बा? देखत है आगे कुल पन्नी लटकावा बा, एक एक घर नगद कहत है। ऐसन घर तो हमरे नैहरे में बहुत पड़ा हुआ है। का तब कहाँ से पैसवा देबे कि कब देबे, इहो बताई दे। हाँ भाई, पूछ के फाइनल कर ले, जैसे हम आए तो हमें पैसा मिल जाए, हमें बार बार देखत दौड़ाए वाला काम मत कर जावा करे। इतना हम खाली नहीं तो पसंद के नहीं चले, रोज दुआरे संझा के पहुँची रही। कब? परसों? अच्छा चलो ठीक बा, परसों तो दे दे है, काहे से ललकी बहुत गुस्सा बा है, ओकर पैसा चाहत हो कि ना देबे तो गुस्सा तो है। हाँ तो परसों भी तो कह देते। चलो ठीक बा। ए ललकी बहिन, चलो तोहे हम परसों पैसा देबे, परसों कहे ना पैसा मिले तो पैसा पहुँचा देबे, तोहे आवे जरूरत ना पड़े। अरे देहे तो तबे ना हम लेबे, हमें मान लो कोनो जरूरत बा तो मंगबे करब। चला ठीक बा मुना, ऐसा ना करे चाहे कि सबेरे चला पैसा लेके कहा तो संझा देबे और कहा तो परसों देबे, तो ई तो दौड़ावे वाला बात है यो। नहीं हो तो दौड़ाव के थोड़ी ना, चलो मैं पैसा आवत हम दे देब ना, परेशान मत हो। तो ठीक बा, हम जाते हैं, परसों संझा के पैसा हम पहुँचाए देहो। कहो अम्मा, जब पैसा वाली बात रही तो हमें काहे बुला लू? पहले ही बता दे हो तो कि हाँ ललकी पैसे बिना आए बा है, या हमें बता दे तो कि संझा ला आवे के रहा तो हम घरे घुसर जाइत ना, ना आइत, हम ओका पैसा देवे ना चाहते ना। अरे कैसन बतियावत है रे मोटकी, ओका 200 रुपया लिया है, ओका पैसा ना देबे? पैसा न ओका देइत, लेकिन बहुत झुलाए के देइत। जैसे हमसे सीख जाते, हमसे जब पटीदारी करत ना, तब सिखौबे करब। एमा पटीदारी वाली कौन बात बा? वो आपन हिस्सा लेबे, तू आपन हिस्सा ले हो, वो आपन पैसा दे बा, तू ओका पैसा वापस कर। हाँ, एक्कौ ना आए, पैसा हम आज जल्दी वापस ना करब। वहीं हम दिखाई देबे ना, झुलाए देबे तब मजा आए। अरे ऐसन जन की है, ओकर पैसा चुमा के दे दे, तू कमाई जौन बा है, देखते ही हम। बूढ़ा, तू जन बढ़ चढ़ के बोलू, का हमार कमाई देखा तू? जौन तू लड़का पैदा करे वही कमातन कि हम कमात हई? ते एमा हम का करी? तही कमाई ना जाए देते, पकड़े रहबे हमेशा अपने प्यार के जाल में बझाई के, तो का कमाए लड़का? अरे फालतू के मत बोल तू अम्मा, तोहरे शर्म ना लागत है? शर्म वाली कुछ बात नाहीं बा, कहे पैसा कमाए के जौन आगे पन्नी सन्नी लगाए बा है, सब के बरामदा करवावे, नहीं घर द्वार अच्छा ना लागे तो शादी ब्याह में बड़ा दिक्कत होए। तो तू ही कह ले ना, हमें का कहत हो? तोहार बेटवा का तोहार ना सुने का? अब हमार कहाँ सुनता? अब तो तोरे प्यार में बा त हमार सुने वो, ते कहबे तबे सुने। देखत है खाए पी के मोटान है, तो कहाँ से पैसा बचे? ए बूढ़ा, हमार दिमाग मत खराब करा। अब नो मोटाई वाली कहाँ से बात आई गया? अब हमार शरीर हम निकल गए, ते हम का करी? अच्छा जो, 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 हम कुछ ना कहत है, लेकिन ओके कहे काम करे ठीक से। हाँ, तो सन मारे रहा। चलो, ओका हम पैसा देब ना, आवत है परसों दे देबे। अगर यहाँ आए तो हमके मत बुलाओ, हम आपन समझ लेबे।